बोला अवसान मैया की जय। एक गाँव में एक कुम्हार कुम्हारिन रहे। कुम्हार जौन बा गगरी, मट्टी क गगरी बनाए बनाए बेचत रहे बाजार में। बेचे, लेकिन उनके इतनी गरीबता रही कि जब गगरी जौने दिन न बिकाए, ओ दिन उनके उपास होइ जात रहा। और गगरी बिकावे न करे, कितनी गगरी के लिए भाई। तो कुम्हारिन जौन रही, कुम्हारिन कहीं कि तू हमार बात माना, पूजा पाठ के कौनो सामान बनाए के बेचा। तो कुम्हार कहे, "अरे चुप रहा, इतनी बड़े बड़े गगरी बनाई थे, नाही बिकाते, आ तू पूजा पाठ के सामान से तू हमार खर्चा चलाए देबू, पेट पाल लेबू।" कुछ घमंडी रहे कुम्हार, लेकिन कहा थे ना, अगर घमंड जे करत है, ओकर घमंड भगवान चूर करत है। कुम्हारिन जौन उनसे कहीं तो उनमें माने नहीं। वह गगरी एक ठी दुई ठी बनावे, ले जाए के अपन बेचे, बिकावे न करे, फिर लौट के चला आवे, लौट के चला आवे, फिर लेके जावे, फिर लेके लौट के चला आवे। अब ऐसे ऐसे उनके घर में बहुत परेशानी होइ गई रही, बहुत गरीबता आई गई रही। तनिको एक पैसा के बरक्कत नहीं रही उनके घरे, काहे कि मेहरारू के बात नहीं मानत रहे, कुछ घमंडी टाइप में रहे। और कुम्हारिन जौन रही, अपन पूजा पाठ करत रही, तो कहे कि पूजा पाठ के सामान बनावा, जैसे दिया बनावा, धूपबत्ती धरे वाला बनावा, और जौने में कलसा उलसा धई जात है अवसान माता को, ओका बनावा, लेकिन ओका कुल बनौते नहीं रहे। बड़ी बड़ी गगरी बनावे तो बड़ी बड़ी गगरी बिकावे न करे। अब भाई इनके अंदर घमंड रहा है, मेहरारू के बातों न माने, खूब घमंडी रहेन ये कुम्हार कुछ, तो इनके परीक्षा लिही अवसान माता। एकदम से इनके घरे ठनानी आई गई, एक एक पैसा के मोहताज होइ गए, एक एक पैसा के मोहताज होइ गए। तो कुम्हारिन एक दिन कहीं, "हमार तू बात नहीं मानता, इतनी परेशानी होइ गई बाटे, खाना पीना के पैसा रुपया के कुछ नहीं ना, अब तो लागत बा भीख मांगे के परे।" कुम्हार कहे कि पूजा के सामान तो कहत ही बनावे का और न बिकाए तो? कहीं, "न बिकाए तो हमका घर से निकार देहा।" कहे, "ठीक है, निकर जाबू?" कहे, "हाँ।" अब घमंड उनके रहबे भवा। कहे, "हम निकार देब।" कहे, "हाँ, हमका निकार दे।" तो जबरदस्ती जौन बा पूजा के सामान बनावे लगे। तो एक ठी बिटिया, छोट के बिटिया एक ठी आई उनके दुआरे पे, तो कहत यह कुम्हारिन से, कहीं कि "ये दादी, लावा हमहू बनवाई ले।" तो कहत यह कि "बच्ची, तू का बनोबू, केकरे घरे के हू?" कहीं, "हम केहू के घरे के होई, लेकिन लावा हमका दियाली बहुत बढ़िया बनावे आवत है, लावा हम दियाली बनवाई ले तोहरे साथे।" अब वही अवसान माता उनके साथ देती हैं, कन्या के रूप में आए के इनके घरे दियाली खूब ढेर कुल्ले बनवाई। अवसान माता से देखा देख नहीं जात बा, काहे कि उनके पूजा पाठ करत रही है, उनके सच्ची भक्त रही, तो कभी भी भगवान अपने भक्त के दुख नहीं देख सकते। तो अपने कन्या के रूप में माता रानी आई, इनके साथ दी कुम्हारिन के। कुम्हारिन और कुम्हार जौन है, कुम्हार माटी बनाए बनाए दिए, कुम्हारिन और वही बिटिया छोट के जौन रही, दिया बनावे, धूपबत्ती धरे वाला बनावे, झोला ओला बनावे, जौने से पूजा उजा हो, कलश धरा जात है, ओका बनावे, पूजा पाठ के सामान बनावे, गगरी बनावे, बंद कई देन। ये कुल बनाए बनाए अपन झुरवावे, पकावे, ले जाए बाजार में बेचे। अब धीरे धीरे, धीरे धीरे भाई खूब बिकाए लाग। जब खूब बिकाए लाग, एक दिन भा, दू दिन भा खूब बिकाए लाग, तो ये अवसान माता के सुमरत यहाँ कहती है, "अवसान माता, ये पहिले केहू होतिन तो आज ही हमरे घरे दशा ना होते, बहुत परेशानी होइ गई रही माता रानी, पूजा पाठ करे के हमरे पैसा नहीं रहा, तोहार पूजा कैसे करब? हे माता रानी, अगर तोहार दिया खूब बिकाए लागे, खूब हमार बरकत होए, तो तोहार हम अवसान माता के पूजा करवाउब, सुहागिन बोलाए।" अब भाई रोज बेचे ले जा, रोज दिन दूना रात चौगुना बढ़ते गा, बढ़ते गा, बढ़ते गा, थोड़ा तो धीरे धीरे, धीरे धीरे कुछ दिन में खूब भाई खूब बरकत होए लाग। तो कुम्हार कहे, "मेहरारू के बात हम नहीं मानत रही, लेकिन देखा कितनी बरकत होई गई, हमरे घर में बहुत पैसा रुपया होई गए।" तो एक दिन कुम्हारिन कहीं कि हम अवसान माता के पूजा करी थे, अब अवसान माता जौन बा हमका दुरदुरिया चबवावे के बा। अवसान माता के दुरदुरिया चबवावे के, तो कुम्हारिन कहीं, "हे माता रानी, अगर हमार सच्ची भक्ति है, सच्चे मन से अगर तोहार हम पूजा करी थे, तो दर्शन द्या, अपने कुम्हारों का हम दर्शन करवाई।" तो भाई वही लागे जौन बा का दर्शन दिही अवसान माता, जौन बिटिया के रूप में रही। अवसान माता दर्शन दिही, कुम्हार उनके गोड़े गिर परे अवसान माता के। कहे लागे, कहे, "माता जी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम आपका झूठा समझत रहीने। हमार मेहरारू कहीं, कुम्हारिन कहीं कि पूजा पाठ के सामान बनाओ तो बरकत होए, लेकिन हम जौन बा उनके बात नहीं माने।" अवसान माता कहीं, "यही बरे तो हम कन्या के रूप में आए के तोहरे घरे, कन्या के रूप में आए के तोहरे घरे दियाली वाली बनवाए, उनके मदद केहे। सच्चे भक्त के भगवान बहुत मदद करत हन, बहुत सच्चे भक्त के साथ बहुत देत हन। यही बरे जौन बा उनके साथे आए, हम दियाली बनवाए, वह दियाली बेच के देखा तोरे घर में धन के बरकत होई गे, और आज देखा तोरे घर में धने धन होई गे।" वही लागे फिर जौन बा कुम्हार वही दिन से सुखी से रहे लागेन, खूब धन धन होई गे, उनके बरकत होई गे। अवसान माता के पूजा करवाई खूब विधि विधान से, कुम्हारिन खूब विधि विधान से अवसान माता के जब पूजा करवाई, अवसान माता उनके ऊपर प्रसन्न भई, वही दिन से उनके बहुत धन होई गया। कुम्हार कुम्हारिन, उनके लड़किया बच्चा सब आराम से रहे लागेन। सच्ची पूजा, सच्चे मन से पूजा करबे तो ओमन बहुत शक्ति है। अवसान माता अपन चमत्कार दिखाई कुम्हारिन के साथे। कुम्हारिन वही दिन से पूजा पाठ के सामान बनाए बनाए अपन कुम्हार कुम्हारिन बेचे लागे, धन के बरकत होए लाग। अवसान माता खुश हो गए। अवसान माता के पूजा पाठ कइके, अवसान माता सच्चे दिल से पूजा पाठ कइके अवसान माता अपने स्थान पे गए, उनके भोग मिल गया। कुम्हार कुम्हारिन अपन आराम से रहे लागे। वही दिन से कुम्हार के विश्वास होई गए। अवसान माता के दुनो जने पूजा करे लागे। वही दिन से उनके आँख खुल गए, उनके गरीबता खतम होइ गए, उनके घमंड चूर होइ गए। जौन घमंड करे रहेन, वो खतम होइ गए। हे अवसान माता, जैसे उनका घमंड खतम किहू, उनके साथे चमत्कार किहू, कुम्हारिन के साथे उनके विश्वास अटल रहा कुम्हारिन के, ऐसे माता रानी जे जे तोहरे साथे विश्वास से, श्रद्धा से, भक्ति से पूजा करे, सबके साथे ऐसे चमत्कार करा। बोला अवसान माता की जय।